सासू अम्मा, ए सासू अम्मा। का दुलहिन, का होइगा? ई कहत रहेन ना सासू अम्मा, खाना मा काव बने बताए देतू तो जाई झट से बनाए लेत। बाबू अब गेहुओ करे गा हाँ, काल बरसि गा, जौन कटा रहा सब बेकार होइगा, उल्टे पलटे गा हाँ। अब कटाई का बाकी है, दई यही मा मारे हद कई देहे। जल्दी बताओ तो जल्दी कइ ली हम। दाल चाउर रोटी सब्जी बनाए ला, न हो जौन निमनवा भिए के धरे रहू हू, वो पीस के वह भिए द्या, और निमोना भात बनाए दा खूब चटक के, और रोटी बनाए दा, दाली ना बनावा, दाल संझक बन जाए। तो मेथौरिया कहाँ धरी बा, ओका बताए द्या। ओका तो तू कहूँ धई दियो, हम डारे भर के मलकिन रहेन बस। मेथौरिया वहीं रसोइया के बगलिया जौन भितरा है, वहीं बा। एक बात कही दुलहिन, छोटका ना उठी अबहीं? काव कही छोटका के बारे में? उठी रही ही, अपने मर्दे का चार रोटी बनाए के बिना नहाए धोए, आपन खवाए के उनका पठाई दी, अपना खाए ली, पहुड़ रही। अभी बतावा, यस घर चले का है? हमरे मर्द और सास ससुर फालतू हैं, हैं? हम करी तो सबके खातिर करी, और ये करें तो केवल उन्हीं खातिर करें। ई तो हमरे घर मा बड़ा गंदा सिस्टम लागू होत है। अब एमा हम का करी? अब कह दी कि काहे के बनाए के दिहू, तो कहिए कि हमार मर्द हैं, जात रहे तो बनाई ना। अब वनही भर के बनाए के छुट्टी कइ दिही, तो ई गलत आए। ए अम्मा, अब सबेरवा के जुनिया हमार ओसरिया है ना, यही लिए सबके नाय बनाई। एक टाइम वह बनावत थी, एक टाइम हम बनाई थी, तो सबेरवा हमरे हिस्सा काम हवे, कैसे कई दे? जब हम गाय गोरू से छुट्टी पाई थी, तब जाई थी बनावे। चला, जाए दा, तू बतावा अपन, तू तो ना कुछ खाबे, हम मीठा वीठा नाय बनाए दी, हलुआ अलुआ। ना, ना, आज हमार जीव ना कहत, हमार आज चटकवार सब्जी खाए के जीव कहत है। ए सासू अम्मा। का बा दुलहिन? ई कहत रहे न, हमरे नैहरे से बलौआ आए बा, तो हम जात ही नैहरे 10-12 रोज का। एक बात हमरे समझ में ई ना आवत कि तोहरे नैहरे वाले चैते कुआर काहे के बलावत है। जैसे हमरे कटनी पिटनी भदरात है, वैसे तोका नैहरे जाए के रहत है। तुही हुआँ कटवावत पिटवावत हू का? हियाँ अपने अनाज सिरजे के समय है। बड़की दुलहिन, बड़का बेटवा, बुढ़ऊ लाग हैं, तोहार मर्द मान ला कोचिंग के बहाने चला जात है पढ़े के, तो तू तो जा सकत हू काटे पीटे, हम ना पठवत ही, नैहरे वैहरे ना जाए का है। अब जब हमार अनाज सिरज उठे, तब्बे जाबो। एक तो भगवान वैसे ने मा अपरबल भा हाँ, सारा हमार अनाज सारे देत हाँ। हमरे कुछ समझ में ना आवत, यह का करी। काल से अफसोस के मारा जीव निकरा जात है कि सरी ना जाए कहूँ, ना भूसा कूना हुए, ना अनाज पानी हुए, इतना भरती लाग, और कहूँ ना जाए कहा। चुप्पे हंसिया उठावत जा, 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 जौन बचा हो का तू दू जनी काट के गिरावा, और वह दोनों जने ओका सा उठावत हाँ, झूरे फैलावत हाँ, रोडे पर लाए ला खेते में से जौन पानी में भर गया है। हे बूढ़ा, एक बात सुना, हमार महतारी, हमार बाप फोन किहे रहा और हम जात ही, हम तोहरे रोके ना रुके वाली ही, हम तुहसे पूछे ना, बतावे आ रहन, समझियो? हमें तोहरे कटनी पिटनी से कौनो मतलब ना है। कटे पीटे या आग लागे बर जाए, हमें ना मतलब बा। हम जात ही तो जात ही। चैत कुआर का, जब जब हमार माई बाप बोलाओ तब तब जाई थी। यहाँ तोहरे घरे तारा दलिद्रता नाई है, जाई थी तो लाद फान के देबो करत है ढेर के। कौनो हियाँ हमका कुछ मिलत ना है, हम जात ही तो जात ही बस। तोहरे नैहरे से एतना ना आवत कि तू साल भर खाबू, समझ में आए? एक ठो साड़ी दे दे, साड़ी न पहिर सकत हू, खाए ना सकतू, अनजवा ना रहे तो खाए भी ना मर जाबू। ये लिए जाए के कौनो जरूरत ही नाई ना, जब तक हमरे घर के काम सब बटुर ना जाए। कौन हमहिन ये घर हम खाई थे? ये घर हम हमहिन खाई थी? जेठ जी खाए, जेठानी जी खाए, तू खा, बुढ़ऊ खाए, तो करते काहे ना कुल घर? हमार इतना लम्बा खर्चा नहीं है कि हम चली खेती बारी कुल सिरजी बनाई। जेकर लम्बा खर्चा हुए, ते करे, हम काहे करी? ए सासू अम्मा, सुना, अगर केहू और के लम्बा खर्चा नहीं है, तो हमरो लम्बा खर्चा नहीं। हमहू खेते के मेड़े न जाबे, आवाज आवे तो ओनहू करुआ की देबे, वनहू न जइहें। एक बात बतावा, अपना बनाए खाए ला, अपने मर्दे के बनाए खवाए ला, आ बूढ़ा बुढ़ऊ हम सब फालतू है, हम काहे सबके ता बनाए बनाए धरी? अब जौन हम बनाए, वो का सब जने खा जइहें। हाँ, तब जात रहे, तब बनाए देन। हमहू भूखान रहे, दू ठा बनाए लेन, नहाए ना रहे ने। अरे, तो काहे यस उठत हू कि नहाए के मौका ना लागे? पूछ ला अम्मा से, हमहू रहे ने। 5 बजे नहाए, धोए, फिट होई के तब रसोइया में हलत रहन, तब रसोइया में करे बैठत रहन है और सबके हिस्सा टहल करत रहन। ऐसे नाय घरा चला है, ऐसे नाय घरा में रहा। आयन है तो चोकरे तक के रोटी बनत रही। जब से करम बाझन है, बैठी यहाँ पूछ ला सामने, गोहूँ के रोटी जुहाए लाग है। थोर नाय यह घरम के हे ही, करत करत यहिन खियाई गएन। ए होबू, तू काम काजी रहू, हम काम काजी ना ही। हम ना करब त ना करब, हम जैसे रही थी ऐसे रहब। आ हम जात ही नैहरे, बूढ़ा सुनिला, कटे गोहूँ तोहार और चाहे ना कटे, घरे अनाज आवे ना आवे, हमें उसे मतलब नहीं। हमरे नैहरे में इतना कमी नहीं है, जब हियाँ खाए के ना रहे तो दोनों परानी चले जाब, हुआँ रहबे। आज जो गऊ तो भलमनसाही नाइन, यह बात समझ लियो। इतना हमहू समझाए देत है, इतना हमरो सुन लिया। आ जा, अपने परेशान हो जाबू। हम खुदे अब ना जात ही खाब बनावे। हम कौनो पागल ही ना हुई कि हम सबका कह कह खवाई, सब इतनी होशियार ही कि करे के नाम पर सबके हालत खराब हो जाए। हमहू जात ही पहुड़ब ना, हमहू नैहरे चली, अब हमरे नैहर है। माइन बाप तो ना, हमार भैया भौजैया बहुत मानत जानत है। जात ही हमहू पहुड़ब, जवन होए तवन देखा जाए। आवे दे, आज से ओनहु खेते न जाए देब। बूढ़ा बूढ़ा के मन कहे अनाज सेर जाए, मन कहे आग लगाए दे, बरी जाए। बहुत कइले हन दोनों परानी। हम दोनों परानी करी तो पूरा घर खाए। हमार मर्द कमाए के लावे तो सबका खर्चा चले, सबका फीस जाए, सबका साड़ी कपड़ा हुआ। हम दू जने ठेका ले परिवार चलावत, और केहू हमरे मर्दे का एक ठी नाश्ता नाई बनाए के राजी है कि नाश्ता बनाए के दे दे। हम ही कौनो ठेका ना ले। आवे दे आज उनका, उनका खुद हम रोक दिए। सुना छोटका दुलहिन, तू के लिए हुआ आया है। और दूसर बात यह है, बड़ा जने और बड़ी जनी बहुत किही, आजो करत आवत हैं। तोहार मर्द आज पढ़त है तो बड़े जने पढ़ावत है। नौकरी की तैयारी तोहार मर्द के बड़े जने करात है। उनके खेते में उनके हिस्सा टहाल करे और बड़ी जनी घरे करे। तो अबहीं आग बोब ठीक ना, जब तक तोहरे मर्दे के नौकरी ओकरी न लाग जाए। अगर अलग हो गई ना वे, तो हेल के मारी बेल हो जाबू, सारा घमंड निकल जाए। तोहरे मर्दे के फीस भरे के पैसा हमरे नाई है, उन्हीं के मर्द भरत है, अतना हमरे नाई ना। हमें डरवावा ना, हम डराए वाले में के ना होई। तू जौन हमें डरवावे में बाजी है कि उनके मर्द, उनके मर्द। एक बात बताए दे, उनके मर्द होए अपने ताए, हमरे ताए नाई है। हम जाते ही अपने नैहरे, हमें कौनो मतलब नाई। मर्जी बड़े करें, बड़ी करें, ना मर्जी ना करें, वो आराम करें। मर्जी बूढ़ा बुढ़ऊ करें। हमरे नैहर बोलौआ है, हम जाइत है। जब एक बार तोहरे नाय समझाए में आवत यह, तो ठीक है, तू अपने गच्चम गिरबू। जा बच्चा, अब बार बार हम तोहरे मुँहे न लागी पाउब। हम कब्बो लड़ झगड़ नाय पाएन, ना हमार बड़का यसाई कि हमें युद्ध करे परा हुआ। चला, जा, जौन होए तौन देखा जाए। वहू गई पहुड़ी, तू जा नैहरे, सब कर्रा कटी है। बूढ़ा केतना जागर नाई है, बने बने खवई है। कर्रा काटे या भूखे मरे, हम ओकर जिम्मेदारी ना है। कहा बनवारी कम्मा, तोहार इतना दिमाग खराब हो गया है? हम बाप पूत सबेरे से खेते में बाझा ही, इतना बजरे से घाम भा बा बरसे के बाद, और एक लोटा पानी, एक ढोका गुड़ो तोहरे घरे नाई ना। हियाँ सबके खेते में कचालू बनी बनी पहुँच गा। लोग पेट भर भर कचालू और गुड़ खाए के, पानी पी के, शरबत पी के, चाह पी के अपन काम पूत करत हैं। हमरे यह दलिद्रता छाई है कि एक ढोका गुड़ो नाई पहुँचत है। गटई झुराई गे, यह 70 साल के उम्र में हम खेते में टहल करे लायक है, लेकिन देखी थी बेटवा हमार अकेले बाझा है तो जीव फाटे लागत है, चला जाइत है। तो यह मेर है, तोहरे दू दू ठी पतवा है और तू खुद अबे चलत फिरत यहाँ। हम पानी का तरसी हो, एक लोटा पानी नाई पहुँचावे लायक रहू तू। अबे दू जनी कहे रहे हम दू जने, जौन कटा है गोहूँ ओका लाए लाए रोडे फैलौबे, पानी भरता है। अबे दू जनी जाए के जौन गोहूँ गिर गया है ओका काट काट के मेड़े दरिये, वहू दू जनी नाई पहुँची। ई कवन बात यह है? आ एक दो दिन, दो दिन तुहिन घरे में खाब बनाई लिहे हो तू, पतोहन का छुट्टी दे तू, कम से कम अनजवा सिर उठे, खिचड़ी सिचड़ी बनाई ले तू, कौनो बरहा बिंजन के जरूरत ही नाई ना। तू ठीक कहा था, हम बहुत परेशान हो गए ही, कहाँ से लइके आई? हमरे घरे अब जतनी दलिद्दरता आई जाए उतने कम है। दोनों जनी बजिंदा लोग है, अब खाब न बनाई है। बड़ी के कवन गलती कही, बड़ी बनावे जात नहीं। छोटी आई, हमरे नैहर से बलौआ आए है, हम जात ही। हर चैत कुआर उनके नैहर से बलौआ आ जात है। जब कामे सीजन देखिए, धान लगावा जाए या धान काटा जाए, गोहूँ बोआ जाए, गोहूँ काटा जाए, ये भाग जात ही। चिक्कने चिक्कने रहा चाहत ही। खाब पानी जनी कुछ बनबे न भा, काव लइके आई? दुनो जनी भिड़ गई, बड़ी गई पहुड़ी, वह तो आपन तैयार होत होइहैं, जात होइहैं नैहरे। अब केहू के रोके नाई मानत यहाँ। ई बतावा, कटनी पिटनी अपने घरे रहे के चाही, साल भर का अनाज सिरजे के चाही। हम बड़न का केतना दबाई ली, इनका दुई परानी का बिल्कुल ना जनात। वह पढ़ाई का बहाना लेहे यहाँ, ये अपन नैहरे के बहाना लेहे यहाँ। ये दुई जने कबो घरे न चतिहैं, वही अकेल केतना दुनो जने कइले। हम केहू कुछ न कहबे, घरे कुछ बनबे ना भा। सबेरे चार टिक्का बनाई दिही, उनका खवाए के अपने मर्दे के पठाई दिही, अपना हुरी लिही। अब पहुड़ी रही बिना नहाएन, अब बड़ी जात रही बनवे नहाए धोए के, जब कामे से छुट्टी पाई तो का हुए? अब बड़ी जनी या तो घरा कइ लिहैं, या तो बहरवा कइ लिहैं। आज वहू जवाब दइ दी कि हमहू अब बहरे ना जाब टहल करे। जब ये ना घर मा करिहैं ना बहरे करिहैं, तो हमहू कोनो नौकरानी ना होए। सही बात यह, हम उन पर दबावो ना बनावे लायक है। जब कुछ ना बना तो ना लइके आनब, चाहे जवन कहा। अच्छा, तो ई मांजरा है, दुनो जनी पटीदारी करत यहाँ। अब छोटी जनी तो पटीदारी करे लायक कहाँ ना बही, ज्यादा दिन के आए ना हुए, लेकिन का कहा जा सकत है, ओनहु के अबे बचकानी बुद्धि है। अब बड़िन कवन बूढ़ होइ गया हैं, हमरे सबके लेखा तो वहू हैं। बलावा हम समझाउब, कौनो मेर घर मा एकता बनाए रखें। अबे घरो दुआर बनावे के है, अबे भैया पढ़ाई रुकि जाए बीचे मा अगर रिसियाए जइहें बड़े जने तो, ये लिए छोटी का एडजस्ट करे के चाही। लेकिन तू सही कहत, यही चैत कुआर भाग जात है, बड़ी अकेले हर बार करत ही, काहे को आहे करे। अब बुलाओ बड़ी का, हम समझावे के कोशिश करी थी। बड़का, ए बड़का। हाँ सासू अम्मा, का कहत हो? ए बिटिया, हम बोला है ने, बनवारी बेटवा सबेरे से पियासा भुखान है खेते मा, खाना पानी कुछ पठाई ना है, ना नाश्ता। अब उनके चेत ना रहि गा है टहल करे के। हमहू बेटवा बच्चा अब ना कह सकित, बहुत थक गा ही, बहुत भुखाई गा ही, बहुत पियासा है। लावा एक लोटा जूड़ पानी दिया, और खा पानी जौन बनाए हो लावा दिया। ए बाबूजी, पानी तो नलका महा लावत ही, भर के दे दियब। अब हमरे घरे खाब न बने, हमही कौनो अकेल ठेका नाई लेहे, जेका देखा वो मौज मारी रहा है। हमही दुई परानी मरे जात ही। अब भुखान रहे वह और चाहे पियासा रहे, एकै जिम्मेदार वह खुद हाँ। अतना बढ़ावा देहे यहाँ, ना तो देवर जी एक टहली के हाथ लगावे, ना देवरानी। हम पागल यही करी। मान ला उनके मर्द पढ़त हाँ, तैयारी करत हाँ, काल कदाए नौकरी लाग जाए, घर मा केहू काबिल निकर जाए, तो ऊ समझ मा आवत है। लेकिन ये का करती हैं, पहुड़े पहुड़े पलंग तूरती हैं। इतनी होशियार हैं कि अपने मर्द के चार रोटी बनाए के दे दिए, केहू का ना दिही। हमहिन सबे पागल ही, हमहू ना करब। आवे दा आज दोपहरे, हमहू अब उनका समझाए देई थी। जैसे इनके मर्दवा समझदार है, वैसे हमरवा है। रुपया पैसा से निखराम होन जात हैं, जंगरे से निखराम होन जात हैं। हमरे सबे घर मा कौनो कदर ही ना पावत है, केहे केहे मरे जाइत है। अब बुलाए लो नहीं, कहि दा बनवाए, हम आज ना बनावत है, बस। जाए दा बच्चा, जाओ तुहू आराम करो, अब हमहू कुछ न कहबे, काव कह सकी थी। जब अब हमरे घर मा दरिद्रता व्याप्त होइ गए तो होइ गए। 100 बार सोचत रहेन हम कि हमरे घर यस कौनो घर नाई है, लेकिन आज हमरे समझ मा आइ गया कि हमार घर के बर्बादी अब तय है। तोहरे आए तक का नाई रही, लेकिन एकरे आए के बाद हमें अब देखात है कि हमरे घर का डीह डेला लिखा है। अब बाबूजी हमें माफ करा, हमहू दुनिया का देखे होशियारी सीखत ही, हमें अब कौनो दुख नाई है, हमहू अब ज्यादा ना कह पाइबे। हम आज 3 रोज से देखत ही, हमार मर्द भुखान परा, बूढ़ा बुढ़ऊ भुखान परा, सबेरे बन जात है आटा सान के, संझा के सब्जी गरम कइ लीन जात है, बस दूनो परानी एक साथे बैठ के खाए लेत है, चले जात है। आखिर मान ला पतोहिया तो है खराबी, का बेटउआ के ना पूछे के चाही कि और केहू खनवा काहे ना बनावत या? वह एको बार सांस ना लेते। हमार कलेजा फाटत है कि जवन भाई दिन भर मेहनत मजूरी कई के लाइके पैसा इनके फीस भरत है, एको बार ओका ना कहते कि भैया चला तुहू खाए ला, या भैया ताए काहे ना बनाऊ, भैया कहाँ गा? एक लोटा पानी दे के लेके ना जाए लायक हाँ खेते तक का। एतना पढ़त रहत है, दिन भर मेहररुआ के लगा घुसर खुसुर फुसुर करत है, तना भाई कोचिंग ये जात है। जाए दा, बहुत कुछ देख लेन, बहुत कुछ सुन लेन। आवे दा, बात चाहे हमका आइके मरबे करिए, हमरे बस का नाई ना। सही कहत है दुनिया कि बचपना माई बाप के अधीने बीत जात है, जवानी जुआस में बीत जात है, बुढ़ापा सबसे कठिन हो जात है। पहिले औलादन का पाला, ई आशा कइके बुढ़ापे में काम दइहें, अब बुढ़ापे में जाइके यह रंगत दिखाए रही हैं। हम कुछ नाई बोली थे, आपन आपन तय कइ ले जा तोहरे सब, काव तोहरे सबके जीव मा है। आइ गए बेटवा। काव करी बाबू, न चला आई, भूखा पियासा मरत रहेन हुआँ, पानी के बिना गटई झुरान जात रही। एक्को काम ना होत रहा, लागत रहा मुरझाए के गिर जाबे, यही लिए चला आएन। हमरे बस का नाहीं न भूखा पियासा रह के। ये दुइ जनी अतनी अहाँ कि खरमिटाव तक का नाहीं पहुँचाए सकी कि चला कुछ कचालू अचालू छौंक के पठाई दी। और कही दा अब चटकिलिया का पुरबहा का, तो इनके सबके मौत होए लागत सुन के उनके नाव। और उन्हन देख लिया, दू दू चक्कर पानी गा, कचालू गए, रस गा, उनके सबके घर के मनई खाए खाए अपन घामेन मा काम कइ लेत हाँ। जितना जल्दी खेते मा से उठ जात है, उतने जल्दी अनाज उनके सिर जुटे। हमरे घरे यहाँ ई मटकी हरामजादी कुकुरिया पता न का करत रहे, त खाब ना पहुँचावे लायक रहे हुआँ कुछ, हैं? नाश्ता पानी ना, जरि गए, घर मा आग लाग गए। दिना रतिया कमात ही, सब चीजिया भर भर के झोरा लइके आइत है, तहरे कौनो चीज अटत बटत ना के पहुँचाए दे हुआँ। हम्मे ना बिगड़ा, हमें ना कुछ कहा, हमहू ना करबे, खाब नाई बना। आज तीसरा दिन आए, तोहार भय हो रानी, चार टिक्का बनाए के अपने मर्दे के खवाए के अपना खाए के पहुड़ रहा थी। हम अकेले भैंसी गोरू का कोयर देई, दुआर मुहार करी, चौका बर्तन करी, ओकरे बाद नहाई तो खाब बनाई, तो खेते गोहूँ कटावे जाई। हमरे मान के ना है तना, हम ही ठेका ना ले। वह एक जने पढ़ाई के बहाना ले हैं, एक जनी अभी 3 साल आए होइ गया, नई नवेली भए हैं, पहुड़ी रहे, हम सबका कह कह दी। अब्बे जवन खाब बनउबे, इहे ना ना कि बूढ़ा बुढ़उआ हमहीं तुही खाबे। अब्बे उठिए, भर थरिया अपना के परस लइहे, मर्दे के परस लइहे, चाहे केहू का बचे या ना बचे। जाए के दुनो जने खाए खाए पहुड़ के दुपहरिया भी खिखियइहे, संझा भर मोबाइल चलइहे। हम इतनी पागल यही कि हम कुल घर का बनाई, खवाई, परसी, हमरे बस का नाई ना, हमहू थक गए। चैत कुआर नैहरे चली जइहें, जात यहाँ फोन आएगा महतारी के, हियाँ अनाज सिरजब जरूरी है कि नैहरे जाब जरूरी है? आपन नैहरे जाए रही हैं, तो हमरे अकेल के बस का नाई ना, हमहू अब सबका ना बनाए खवाए पउबे। यह पर संताप हमरे घरे दबाए है। अरे मटकी, मरे वाला ही, भुखान ही हम, तय खाना लइके आओ जाए के। हम एका सब ना सुने का राजी यही, के नैहरे जाता है, के स्कूल जाता है, हमें उसे मतलब नाई ना। तय खाना ला, तय बड़ी चढ़ी यहे, हम बड़ा ही, उन्हन अबे छोट है। तनी एक टहल कमाई करिहें तबो चल जाए। हम अपने भाई का सफल बनावे में लाग ही, हम पर संताप करे में ना लाग ही। चुप्पे जाए खाब लइके आओ, ना आऊ ना तो जौन कछरा यस पेट ले आ, यही मारब एक लात, बस गिरबू धमाक से। तू बना रहा युधिष्ठिर, हम नाय बनता ही, समझा ना? हमरे बस के नाय न इतना बर्दाश्त, हम राम और सीता ना बन पाइबे। वहू सबके लक्षण हुआ था, लक्ष्मण जी समर्पित रहे, हियाँ वह अपन टांग खींचे यहाँ पीछे का। तू बना रहा, हमरे मान का नाई ना। तू जा अपने भाई के पढ़ावा, भयो के हिस्सा चूल्हा चौका करा, भयो के हिस्सा कटनी पिटनी करा। हम इतनी नाई फालतू, हम अब ना करब, हमार आँखी खुल गए। अब तीसरी चौथी बार आए, जैसे देखी थी सीजन जैसे परे, चटक काम परे, भाग लेंगे। करे जेठानी जी, कमवा का जेठानी जी यही, खाए ताए खुद यहाँ, हमरे मान का नाई ना, मारा या गरियावा। ला मोटका, जौने प्लाग रहू, अतरा दिन से ना पाए रहू, अब ला तहार पर संताप हम निकारी दी। ए, हमें छोड़ दे, हमार मूड़ बहुत पिरात है और बार बहुत पिरात है, छोड़ दे, अब ठीक ना होए, हमरे ऊपर हाथ उठोबे, अब तो हम और ना करब, और ना करब, देखी थी कैसे हो। अरे हमार बच्चा, छोड़ दे लोहन का, ओके कौनो गलती ना, ओके कौनो गलती ना, ये हमार बच्चा छोड़ दे। नहीं अम्मा, इनके बहुत गलती है, काहे पटीदारी करती हैं? अम्मा इनसे कह दे, हम पटीदारी नहीं करते, हमें पटीदारी करे का मजबूर कीन जाता है। भैया, ई का करत हा? काहे भौजी का मारत हा? ई बहुत गलत काम करत हा। औरत पे हाथ उठाओ, कितना गलत बात होत है, पता है तुका? काव करी छोटे, ना मारी इनका सबका, बहुत दिमाग खराब के हैं। अम्मा बाबू भुखान बैठा हैं, हम भुखान खेते से आए, एक रोटी तक का घर मा नाई बनी है। आज तीसरा दिन आए, डरामा होत है रोज, कबो देर सबेर होए, ना हुआ नाश्ता पानी के पहुँचावे वाला है। एका काव कैली, कहत यह हम ना बनाउब, वह नैहरे जाती हैं, हम ना बनाउब। हर चैत कुआर वह नैहरे जात ही, तो हम यही ताइन का कहते कि तोहे पटीदारी करे के जरूरत ना है ना, केहू कुछ करे उसे तोहसे मतलब ना है ना। हम भौजी कवन गलती है? भौजी हमार रोजे करत ही ना, और काहे वह नैहरे जइहें, यहू ना नैहरे जइहें। ए लखा हमरे भैया, चाहे कोई मार करे चाहे पीट, हम तैयार ही, हम जाइत है, समझा ना? हम कोई कहे ना लागे और केहू के तनी दबैले ही ना ही कि हमका कोई रोक ले। अच्छा, त तू इतनी बड़ी बादर राना हा घर मा। ये ही, तू का तो कह के खवावत ही। शादी के बाद एक पत्नी का सिर्फ ओकरे पति का जिम्मेदारी होत, ना कि ओकरे अखैया भर परिवार का। ई कौने वेद शास्त्र मा लिखा है कि केवल शादी के बाद पत्नी के जिम्मेदारी पति ही होत है? अरे, उ पति कौनो इमली के खोड़रे से आए रहत है या आसमान से टपका रहत है? पति का पैदा करे वाले उनके महतारी बाप होत हैं, उनके सगे संबंधी भाई बहिन भी होत हैं, भौजाई भी होत है। और एक बात बतावा, जब तक तू ना आए रहू, या घर मा रोटिया पनिया के बनाए के देत रहा? हमार भौजिन देत रही ना। सीधे से घर मा चल के खाब बनावा, नाहीं तो आज हमसे बुरा केउ ना होई। हम खाब ना बनाउब, त ना बनाउब, चाहे तोहार पलवार खाए और चाहे मर जाए। हमरे लेखा सिर्फ हमार पति है। हम ना बूढ़ा बुढ़ऊ जिम्मेदार हन, ना हम तोहरे भाई भौजाई जिम्मेदार हन। बहुत कइ देहेन 2 साल, अब हमसे नाय कइ जात है। हम जेतना कहेन वतना करा, चुप्पे जाए घर मा खाब बनावा, नाहीं तो ठीक ना होए। काव करबे तू, मरबे हमका? जैसे तोहरे भैया हाथ साफ के, तो तोहार भौजाई अही, वैसे ही लिही, हम सहे वाली नाही। हम 100 नंबर फोन कइके पुलिस बुलाए देब। बहुत सही, याद दिलाए देहू तू हमका। पुलिस बुलाबू तू, हम पहिले फोन कइके तोहरे माई बाप का बुलाए दी, जे तुहका पैदा किहे हैं, और पूछ ले कि अगर तोहार पतोह तुहका खाब ना बनाए के दे, तो तू का करबे? ए भैया, तनी इनके घरा के नंबरवा मिलाओ तो, हमार मोबाइलिया बंद है, लाइटिया ना आया बा, चार्ज ना आए ना। वही मा खान तो हम आए गए कोचिंगिया से लौट के, वही मा प्रोजेक्ट आया बा, काम करे का है वही पर। तो जल्दी मिलाओ फोन, तो इनके माई बाप से हम बात करी। रहे दे छोटे, फालतू रिश्तेदारी मा बात ना फैलावे चाही। अब लड़कियां ही बाद मा समझ जइहें। हम जेतना कही ओतना करा, बस। हेलो, हाँ, अंजलि के पापा बोलत हैं आप? नाही, हम बड़े दामाद नाही बोलत ही। हाँ दामाद जी, प्रणाम। बतावें, कैसे याद किहें आज? याद किहेन कि भुलानेन, उ सब बाद के बात या। हम आपसे एक बात पूछा चाही थी कि एक पत्नी के जिम्मेदारी सिर्फ ओके पति होत है, ओके माई बाप नाय होते? अरे, ई कैसे बात करत हाँ दामाद जी? अब आखिरकार पति आवत है कहाँ से? माइन बाप तो उनका पैदा करे रहत हैं, और भाई बहिन होत है, सब होत है, पूरा परिवार होत है, काहे पति ना अकेल होत है? पति अकेल तो तब होत है जब केउ ना रहा है ओकरे सहारा, तब। हाँ, तो तोहार बिटिया कहत हिया कि हमार वह रोटी बनइहैं और पूरे घर का केउ का खाना पानी वह ना बनइहैं। और दूसर बात सुन ल्या कि अगर तोहार पतोह तुका रोटी बनावे से मना करे, तो तू कवन एक्शन लेब्या? अब ई धमकी दे कि हम ना काम करब, जा जौन करे के होए कइ ल्या, हम 100 नंबर पुलिस बुलाए देब। दामाद जी, जब उ हमें रोटी पानी बनाए के देबे न करे, तो हम ओका अपने घर मा राखब काहे का? अब अगर हमार बस चले, तो हम ओका या तो अलग कइ देब या ओकरे नैहरे पठे देब, जे हमरे घर के लिए कौनो कामे न करे, ओका हम काहे के राखब? अच्छा, तो ठीक है, हम आपके बिटिया का पठे देइत है आपके घरे, काहे से हम अलग तो होए न पाउब अपने माई बाप से। अबे हम पढ़त ही, हमार भाई भौजाई हमें पढ़ावत हैं इतना पैसा लगाए के, तो हम अबे पढ़े लिखे पर अपने ध्यान देबे। तो आपके बिटिया का हम आज से त्याग करी थी और आपके घरे भेजी थी। काहे से कहत यहाँ कि हम रोटी बनउबे तो सिर्फ तोहार बनइबे, ना तोहरे माई बाप के, ना भाई भौजाई के। तो आपका जौन फैसला है, वही पा भेजी थी। अरे नाय नाय, हमरे घरे भेजे के कौनो जरूरत नाय ना। सही फैसला लेत हाँ आप, जहाँ मर्जी कहि दा हुआँ चली जाए। काहे से हम अपने घर मा एक बहू लाए ही, जब हम ओके बनाई रोटी खुद खात ही, तो हम कैसे कहि देई कि हमार बिटिया जहाँ गए बा, वो अपने सास ससुर का या अपने देवर जेठ का ना बनाए के खवावे। ये लिए हमरे घरे ऐसे नाकिस्ट इंसान के आवे के जरूरत नाय ना, जहाँ मर्जी हुआँ चली जाए। और अगर आपके घरे कई के रहत होए तो रहा, हमार फर्ज रहा ब्याह गौन कई देब, हम जनम के साथी रहन, करम के ना। जब ये अपने घर मा बनाए खाए ना सकती तो ये काव करिहैं? हमें कौनो ऐतराज ना है ना। हमें आपके परिवार के बारे में पूरी जानकारी है कि आप उनका फालतू मारत पीटत टॉर्चर नाय करत हाँ। आप एक पढ़ा लिखा इंसान हैं, तो कौनो बात ही ना है ना। महतारी बाप तब जिम्मेदार बनत हैं, पीछे खड़ा होते हैं, जब सास ससुर देवर जेठ पति मारे पीटे, तब ना जिम्मेदार बनते कि तू कहि दा हम काम ना करबे तो माई बाप लिया लेइहैं, अपने घरे राख लेइहैं। हम ना आए, हम बियाह गौन कई देहन, डोली में पठाई देहन, हुआँ से अर्थी में आए पावे तो आवे, और नाही तो जाए अपन वहाँ बिलाए जहाँ जाए को। हमरे घर मा कामचोर बिटिया गुजारा ना आए ना। सुन लियो ना, अब जहाँ तोहार इच्छा कहे हुआँ चली जा, चाहे नैहरे चली जा और चाहे जहाँ चली जा। हम बताए देहन, हम 100 नंबर के चक्कर मा अपना काहे फंसी और अपने परिवार का काहे फंसाई? ए जी, हमें माफ कइ दा, हमसे गलती होइ गई। आज से हम गहुओं कटावे जाब, घरों के काम करइबे, जैसे बड़की जिज्जी करत ही वैसे। बड़की जिज्जी, माफ कइ दा, हमरे जाती तोहरे मार पड़ी। बड़े जने हमें माफ कइ दा, अम्मा बाबू तू माफ कइ दा, हमार गलती रही। हम नैहर के घमंड में रहेन कि हमरे नैहरे वाले सब पूर कइ दे, लेकिन आज हम अपने पिताजी का जवाब सुन के उ होइ गएन कि सही कहा था पापा, अगर हमार भौजैया ना हमरे माई बाप का बनवे खवावे, हमरे भाई बहिन का ना करे, तो हमार घर कैसे चले? हमार गलती रही, हमें माफ कइ दा, आइंदा ई गलती हम ना करबे। आप सबसे माफी मांगी थी। आप सब कमेंट कइके बतइहैं कि हमरे पति का फैसला कैसा रहा। और वीडियो का जितना हो सके लाइक, कमेंट, शेयर करें, ताकि समाज में यह तरह के सोच रखे वाली औरतें सुधर जाए।